ए चाचा, कहाँ हो? हैं? कहाँ जात है? अरे यार, जात ही ओकरे घरा, पकौड़िया के। पकौड़िया घरा का, कौनो विशेष काम हो का? हाँ यार, ओकर भौजी हमें बुलाए रही। भौजी बुलाए रही? हाँ। केथा बिदा? अरे यार, कहा है दादा, तू बहुत कमजोरान जात है। हाँ। तोहरे खांसी ओसी आवत बा। कहा है सुबेरे सुबेरे आवत, दो चार दिन तोहरे पियाई देवा। पियाई देवा करा? हाँ। बाप रे बाप। ओहो। ओहो बुढ़ौतिया में पूछत बा। पियाई देवा करा। राजू, हमने जवान निठल्ला घूमत ही सरवा, हमने केउ नहीं पूछे वाला बा। अरे का हम कहत ही करे तो उल्टा समझत है का? उल्टा राजू, तू कहते ऐसे नहीं है। अरे नाही पगला। हैं, का है? अरे चाय पिए बिदा बुलावत रही हूँ। चाय पिए बिदा? हाँ, तब जल्दी जल्दी जा, जल्दी खतम ना होइ जाए। हमहू चली का? ए? हमहू कमजोराई गए मजे के। अरे कमजोराई है, अरे तोके तो दूध दूध पिए के चाही, चाय के। चला, अच्छा, ठीक बा। कैसे है? हमें जाए दे। आइ के पूछे लागे बस। का पियाई दे ससुर कवा, हमरे समझ में ना आए। अरे बाप रे बाप, चक्कर आवे लागा। का भैया? का हाल बा तोहार? अरे हाल तो बहुत खराब बचई। का होई गए? अरे कुछ ना भे, ये का बताई भे। और एकदम चक्कर उक्कर आवत बा, बड़ा सरवा कमजोरी उमजोरी बा। कांड तो ना करत हो? अरे कांड हम कवन करब, ये उमर में कांड करे लायक है? अरे हम सुने तू पियत है। पियत है? और का? का पियत है? कहाँ तक सुन ले पियत है? राजू, तोहार पूरा चारों ओर फैला बा खबर कि तू पियत है। अरे का पियत है बतइबे साफ साफ। अरे पकौड़िया घरे जात है पिए। पकौड़िया घरे? हाँ। जात है ना, पहले बतावा। हाँ, जाई थे तो। जात है ना? अब हम बतावत ही तो है। ओकर पतोहिया तो पियावत है ना? अरे राम रे राम, पतोहिया सारी पियावत है, हल्ला कर दे, चोरी चोरी ना कह सकत है। वो तो पियाई देखत है, इतना कमजोरी है कि पियाई दे दो तीन दिन तो। वो हमहू देखत है, तू दिने प्रेम दुबरा चला जात है राजू। सूट ना करे हमें। पियाई देत हूँ। वह पिए था, कुछ और पिए था। अरे चाय पी थे रे पगला, चाय पिए। चाय। और का पिए? और का पिए? अरे राजन, सोचा कुछ और। ना ही कुछ और ना पी, चाय पिए भी लग रहा था, और का तो सोचत है, और कुछ ना काका ना। चाय पिए आवे से लोग मोटात हैं, तू कैसे दुबरात है? अरे ओकर चाहिए पता नहीं कहाँ के चाय है। जाई थे एकदम दोनों में, एक बार में कहा थे, एक बार में लगावा, घटर घटर मारी ले। मार ला? हाँ। एक बार में? एक बार मार लेई थे हम। मार लेता पूरा? हाँ, पूरा मार लेई थे हम। एकदम वही में अगर डाल दे ना। का मार लेता? अरे मार का लेता वो चहिया, चुस्की, चुस्की मार लेई थे। चुस्की मार लेता? मतलब चहिया, मतलब हमार दतवा टूट गई बा। हाँ, हाँ। तो मतलब वो कथुआ में जब चहिया हमें देत है, तो ऐसे, ऐसे खूब, खूब चूसी थे, बहुत मजा आवत है। चूसन तो बहुत मजा आवत है, लेकिन पिए में बहुत कलुआहट आवत है। का काका, तोरा शरम वरम ना लागत का? चूसे जाता राजू? अरे हमें पिए में बढ़िया चूसन लागत है। बड़ा बेशरम बुढ़वा भाई। बहुत बेशरम ना है, सही कहा था ये। और का राजू, तू चूसे जाता हुआ पतोहिया के? अरे पतोहिया के ना चूसे, ए, सारे तैने चहिया चूसी था, चुस्की ले लेती थे। अरे तो राजू मारे मारत का है यही? का और जगह ना बा मारे खातिर? हैं? मारा खातिर बहुत जगह बा। यार यूं घूम, पिछला यार का बाप ना, मैं भैया कहता घपा घप, अरे मेरे भाई, अरे सारे एकदम कच्चा मानी घूम जात है सारे। हैं? मुहाल सारे मुहाल तो चुतरा चुआ देत बा हमरे मुहाल है। अरे वो आदमी ना है ये? राजू मार दे आप पिछवाड़े पे। मारब ना, गाल हमरी कोरी करबत, मरबे करब हम। वो तो भाई, तो तू एक कहा घुमा पिछवा, तो हम घुमाए ऐसे करके। फिर ना, हमें जाए तो कहाँ जात है बे? पहले ही बतावा। हाँ। तू सही सही बतावा। हाँ, एकदम सही सही। सही सही बतावा। एकदम सही सही। पड़ोसी माई पहले कसम खा। पड़ोसी माई कसम? हाँ। हाँ। पड़ोसी माई कसम। तू सही में पिए जाता, कुछ और पिए जाता, सही सही बताया। का? अरे नाही बे, कुछ और ना पी। पकौड़िया कहे रहा, कह रहा कि जब दिन नजर में आ जाए है ना, हाँ। ये डंडवन के हम डाल देबे। अरे बाप रे बाप, पकौड़िया, ओकरी के यहाँ खबर पहुँच गए। वायरल हो, वायरल। कहीं जा, जा, गाँव, गाँव घूम, घूम कहे होबे करेलवा जात ओकरे घरे ओकर पतोही जो को पियावत बा। काहे कहे होबे और क्यों ना कही? काहे नहीं तो ऊ ओकर जो झुरिया बा, ऊ झुरिया बड़ा चालू हो। वो पूछत रहा, "कहाँ दादा, कहाँ जात है?" वही तो बताए रहे, उहे सारा तुझे बताए हुई झुरिया। हम अपने ई आँखी देखे रहे, मतलब, ई आँखी देखे रहे। दादा, तू का मेरे को ऐसे का करे थे? हम बहुत सीधा ही, ना तो अगर दूसरे तरफ करता है ना, तो एकदम जान लो 2 मिनट में हवाई फायरिंग करके निकल जात और पता नहीं चलत, वहीं बेहोश हो जाता है। तो सीधा आया? हैं? अब ये हमार का, ये देखा। कौन यार सीधा आया तू? का देखबे? ए, ले। देखा भैया। मुहुर, मुहुर देख, मुहुर। इनका तो सीधा है, मुहुरावत है, सीधा बनत है ना। हाँ, सीधा बनत है। ठरकी बुड्ढा। ठरकी बुड्ढा का है? और का? तू राजू नंबर 1 पे वो है। बार बार गाड़ी हर कहीं हमें कहते हैं, ऐसा है। ये है ई। ऐसे केहू के सामने मत कहे। हाँ, तब ई है, यही वजह से ई है ई। और दूसर के होत ना, तो ऐसे, ऐसे, फिर वो काम हो जात। फिर अब चलत है घरे। हाँ, है तू आया, नौटंकी करे, भाग घर से। ए काका। अरे ए चाचा, ए चाचा। का बे? बड़ा नोहरे नोहरे चलत है, कोनो मार लेस का? अरे मार ना लेस रे पगला। हैं? अब उहे कहत है, जौन एक दिनवा जात रहे, हम त टोक देहे, एकदम हमें सूट ना करेस। तो हमरा टोकेस तो सूट ना करेस। और का देख? ये ना रहे हैं? का? तो राजू जैसा भी करे है। पिए तो? हैं? अब पता न का वो में डाल के देत रही, वो हमें भइबे ना करा। वही से एकदम कमजोरी के चक्कर और आवे लाग। कहीं ऐसन तो ना, कहीं आपन तना पिया दे का? अरे, कहो। अरे राजू चहिया, तो कहीं ऐसन ना बा, तो भाई अगर सूट न कर तो रसियन कितना मंगाई दे रही का? अरे रसियन के ना मंगाई दे रही बे। हैं? पहली बात में चहिया हाथों में पकड़ के पिए के चाही। हैं? हम सरवा हुआ सीधे मुँहा लगा के डायरेक्ट पिए लागे। मुँहा लगा के? हाँ, खूब चूसे पल भर। ओहो, कैसन रहा, तित्ता ना लगत रहा, जौन शरीर इतना सूट करे तोरे? अरे तित्ता ना रहा बे। हाँ। कड़ुआही ना होत रहा। दूध राजू कड़ुआही ना आवत है। अबे दूध ना रहा, तब तो गलते सोचत है, दूधवा मुँहे में लग पियब हम। ये हम तो, ए, दादा का करी ना, ऐसे बतिये करत है, दूधे के नामे आई ये। जाने? चल ठीक बा, तब कहाँ जात है? तो अब जात है हम घरे। राजू, हम तो कहे तू सुधाई गयो बा, अब तक आज एक महीना हो गया। नाही, सोझाए का हो गई? देखत है भाई, खांसी आवत भाई, नुहुर के चलत है। हम सोचे कि दो चार दिन जाए। अब दिन जाए पिए, नहीं तो जल्ला नुहुरिया बा, का पता चले कि एकदम नुहुरी गए है। अब आज के बाद जाब ना पिए, हाँ। बहुत खतरनाक है ओकर चाय। हाँ, दिन पिए। चल ठीक बा, जात है हम। का रे? अरे दादा, तू है का? हाँ, का बा? तोसे हम बहुत नाराज हई। हमसे तै का नाराज है भैया? ये जान ले, तुम्हें देख ले ना, हमार कुल जर गया। अरे मेरी माई, माई, कुल जर गया था? हाँ। अरे यार, हम ऐसा कौन काम कर दे भैया? तू बहुत गलत काम करा है। अरे बताइबे तब जानब हम। तू ऐसा काम करा है ना, हाँ। कि बतावे लायक ना बा। अरे भैया, ऐसा तो हम कुछ करबो ना करे, तो हमें फंसैबे का बचई? तू फंसे वाला कमवे करे है। का भा, कुछ बताइबे यार, हमार दिल घबरात बा। का कह दे हम? अरे हम तो चाहते तुम्हें हार्ट हो जाए, तू मर जा। अरे बाप रे बाप। सही सही बताओ यार, हमार दिल घबरात, सही सही बताओ, हम का करे यार, हम तो कुछ ऐसा करबो ना करे। अरे दादा, के हमें काम रहा, बतावा। काम? हाँ, तोसे एक ठे काम रहा। हमसे कौन काम रहा? करबा कि ना? अरे करब यार, तोके भी तो कहा है ना। नाराजगी तबे दूर होई जब तू हमार के काम करबा। हाँ, हाँ, कह देबे, एकदम कोनो दिक्कत ना। बोल, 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 जल्दी, जल्दी बोल। का पतोहिया बा? हाँ, पतोहिया बा। पता न देई कि न देई हमें। देई कि न देई? हाँ, वो सोचत रहे, तोसे कही पता न देई कि न देई। अरे काहे न देई, कहबे कुछ, का मांगत है उसे? वह सोचे में डर लागत बा, बोले में डर लागत बा, देई कि न देई। अरे डरा मत, खुल के बोल ने, उसे थोड़ी बोलत है, हमसे बोलत है, बोल का चाही तोके? ओकर गड़िया। गड़िया? हाँ। हमरे पतोहिया गड़िया? हाँ। कैसे पतोहिया गड़िया मांगत है हमरे? ना समझा राजू, जौन तोहरे लड़के के बियाह में गड़िया मिली रही, उ कहत है। अरे सारे तो कह दे बइकिया दे दे, पतोहिया गड़िया ओकरे समनवा मत जाए, कह दे भौजी अपन गड़िया दे दे। अरे तो का होई के जौन हो, तू समझ जाए, तू समझी ना पाए, तू समझ जाए। अरे तो हमसे कहाँ से एके दे दे, उधाए है, कहा दे दी, अपनी पतोहिया तोहार बाप पतोहिया अपन गड़िया दे दी, तो ऐसे सारे जाए कहबे तो बहुत मार मारी तहूँ तोके, अच्छा। बहुत खराब बा उ। अच्छा, देवाए देबा? का देवा दे? फिर कहा था रे? अच्छा, देवा दे, देवा दे, कोनो बात, खाली होई तो दे दे, कोनो दिक्कत ना हो, तो सबके देत रहा थे। सबके? अरे, जे आवत माने ओके दे देत है। सबके दे देत है? हाँ, सबके दे देत है, सब चढ़त है, कोनो दिक्कत ना हो। हम ओके खुद कह देत है, हम कह दे दूसरे के, पहले हम दूसरे के मांगत रहे। चला ठीक बा, हम चलत ही, हाँ, देख ले, देवाई तो देब। हाँ। लेकिन भाई देख ले, ओकर गाड़ी बहुत मजबूत हो। मजबूत हो ना? बहुत मजबूत हो, संभार के चलाया, ई ना हो कि ना है कि चलाओ, चलाओ तो रही, जौन है, ओकर मुठिया ओकर मुठिया कायदे से पकड़ा, काहे कि सब ओकर मुठिया पकड़ी ना पावत हमरे सिवाय। अच्छा। हाँ, चल ठीक बा, बिहान आए, हमरे पतो ना बा। तू ही चलावत है का? अरे हम तो कभो काल चढ़ जाई थे, हमरे चलावे ना आवत, हम धीरे धीरे झुक झुक, धीरे धीरे कइ चला लेई थे। तब तो बेटवा भेज दिया बाहरे, अपनो गाड़ी चलावत है। तो मिली बा तो कुछ फायदा न ले। चला, चल ठीक बा, आए हमरे के यहाँ। तनी दिवा दिया। हाँ, ले ले। हाँ, जा। पतोही से अपने कह दो, हमार बात काटे न।